सुलगा परई, नला उखरि परत है दादा, जैसे जाम भा है, नाई चलत है। चलो अच्छा, काम भरे तो चार हैंडल मारिन दिहन निरमवा भरे भरे। जल्दी जल्दी भींची के, धोई के, छाँटि के, घामे नाई दियब, जुराई जाई, बटोरि के घर मा कपड़ा धई दियब। आज हम बहुत काम करब। आज का दादा कमवा तो रोजा करी था बकिल, तब आज अइसन काम करब कि कुछ इसी तरह कुछ ज्यादा ही काम कइ दी। बूढ़ा क सायवा है कि नाहीं है, तो कुर्तो है, देवरू का जींस पैंटियो है, हमरहू दुल्हा का है, हमरे लड़कवन का है। हमरे गउँवा के तो वकील के पतोहिया के तो दादा हऊ मशीन है कपड़ा धोवे वाला। बकिल तो रहै दियो, जेकरे जस आटा। हाँ, सबके मशीन है कपड़ा धोवे वाला, हमार हथवे मशीन हुए। बस हमरे खाली जंगरा लागे बस। हे बाबू, बुरुसवा तो भुलाए गन, जाई लई आई। हे हम तो तारी गइली हा, सुन्नर बर पइली हा, जैसन सोचले रहले वैसन पियवा पाई गइली हा। चली बाबू, लाज झट से धोए पीन चली, तब अललाई। देखो, ड्यूटी से आवे के बाद घंटा भर खड़ा रहो, टीटी टीटी हारन बजाए दिहन है। और इतने दिन से तब्बो मेहरारू नाय जानिस कि मने हारन का मतलब हो कि आइ गेला, बाहरे निकल के देख ली। ना तो हमरे पानी देवस मतलब है, ना और कोनो चीज से। ए दखिनहिया, अरे दखिनहिया, अरे पानी वानी लाओ। हाँ, लियो, लियो। अच्छा, ई बताओ कि मने बहिर वहिर होइ गए हो का तू? हरनवा बजान टीटी टीटी, तब्बो नाई सुनियो। हारन वारन मर्दे बजावत है कि मने मेहरारू कहूँ हुआ तो काम छोड़ के पानी वानी लेके दौड़ा। अरे, उहे सबका घर भरे का कपड़ा उपड़ा कचारे रहन और छता पहिया डारत रहन जुरावे कत्ती। दुई ठौरा और बचा रहा, हम कहेन इहो सुतारे अगनिया पहिया नाई दी। अब तो देखा था, दुई दाई तीन दाई चड्ढी उल्टो तो मर्दन का कहूँ चड्ढी जुरात है। तहार चड्ढी, देवरू क चड्ढी, बुढ़ऊ का जंघिया कुल गवन है, एक बाजी उल्टी का आया ना। बस उहे चड्ढी वड्ढी उल्टबे करबू। अरे काहे अस कहा था, हम तो कुल चीज ये उल्ट के धई दियल करी थे, तू चड्ढी पर। लियो, पियो। जसस जड़वा आवत है, वसस देखी थे कि तोहरे ई छुअट गिलासा नाई आँखी से देखात। अरे, ये माजे धोए रही था, जौन अखिया समनवा परत है, उहे लेके चली आवा करी था। गड़ गड़, घोट घोट। आहा, ई तो पनिया मुरझाइन आवत है। हाँ, वो कैसा है? अरे, मने एक्को हैंडल मारे रहे कि वैसे रुआ पिलायु है। 8-10 हैंडल मनई मार दिया था, खराब पानी गिरी जाए तब पानी लइका आवत है। ऊपर से एक हैंडल मार के पानी भरी लाई, मुरझाइन आवत है। तू पकड़ाई देबू हमरे टाइफाइड। हाँ, देखा जैसा जाना परत है कि जैसा हम जनता है ना आई है, यानी कि टाइफाइड पकड़त है। 10 हैंडल या मारन है। इतना तो हमहू जानी था, कई हैंडल मार दो तो साफ पानी आवे लागे, तब भर के कह दियो। ऊपर एक पनिया मुरझाइन आवत है। तब काहे लइका चली आई हो हमिया? अच्छा तो ठीक है, ढेर बोलो ना, अब जाई थे 20 हैंडल ले मारा, बस साफ पानी लाग जाई जा। हाँ, तो जब तक पानी साफ ना गिर पावे, तब तक ऐसा टर-सटर ना भर के लेके चली आवा करो। और हाँ, ये अपना वहीं पी के देख लिया करो, जब मुरझाइन ना आवे, तब लेके आओ हमरे लगे। हाँ, हाँ, ठीक है। जात है, तू हम पनिया दे दियो, ओकरे बाद दुनिया भर काम परा, पूरा कमवा कुल कर ले। जाओ, कितना काम, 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 हरदम गिनाए रहलू, जान पड़ता कितना काम है घर में हमरे। काहे कमवे नाई है? लाग पानी दे दी तो लगे बैठे भरे मौका ना आया। कितनी बड़ी कमियड़ा ही, इनका काम दिन भर नाई वरात। हे, हे, उठा खा ले आई। ओहो, कोहो, ई रोज इहे दाल भात तरकारी रोटी? अरे तो सादा भोजन उच्च विचार। अब रोज रोज वो पकवान खाई तो जियरा कचा जात है। सादा खाना राजा हो राजा। हमसे कानून ना गढ़ाओ, जाए के दाल बाल भेज दियो और दल भरी पूड़ी उड़ी बना डारा करो कहियो कहियो, और चाहे आलू पराठा। अच्छा तो ठीक है, अब भाई आ जाए संझा का आलू उसिन का, अब आलू भरल रोटी ना बनाए दिहन तो असिल दखिनहा हमार नाव नाई। आहा, ऐसन चीज कह दू कि खाए के मन ना कहे, आलू भरल रोटी। अरे उहे मने आलूया भर के रोटिया मा बेले के रहा था, तब तनिक उहे तेलवा घसन दियो, तब ओका बोला परियठा कहे उठा था और का। ले जा यार, हमार दाल भात तरकारी खाए के कौनो इरादा नाई है। आज हमार कुछ चटपटे तरुआ भुजुआ खाए के मन कहत रहा। का करी, लइको छोट है, वह चौवो चांगर देखे के रहा था वहीं का। अम्मो का जानत हो बुढ़ौती है, उनहु का हाथ गोड़ मीजो, उनका कपड़ा लत्ता धो, छांटो, बार बान्हो सारा कुल, तब वही में नाई टेमवा मिलत, तो हम कहन ला दलिया चाउर रोटी तरकारी बनाई दी। तो उ तो तहार फर्ज है, मेहरारू हो तो करबू नाई। अरे तो जियरा जंगरा सबका एक्का हुआ था ना, कहूँ मेहरारू के दूसर थोड़ा ना हुआ था। अरे एक्का कवर खा ले, देख लो कितना नीक बना है। हाँ, अरे ये तेरी क्या? अरे मने ई दलिया वलिया कौन में तू बनाए दिए हो? अरे दलिया का बोला जीर हींग गाढ़ी तड़का लगाए है। उठा ले जाओ, उठा ले जाओ, उठा ले जाओ, उठा ले जाओ, खोपड़ी टनका वाला है। मेहरारू से जब नीक खाना ना मिले तो कौन मेहरारू मने बनावे के ढंग ना आई है, गोबर है यस। अरे हमारे माया ना जे पानी ना गोबर वोबर का। फिर तू कानून सिखावे लागी, अंजे पानी ना गोबर कहो, मने मुँह में आए परा था। अच्छा रहा है, अब तहार तरुआ भुजुआ खांग मन कहा था, चौक चटका था, चली था बालुया भी आई का, भी आई कही था। अब्बा उसी नहीं कहा आलूया, अब्बा आलू भरी रोटी लेकर आई था, ऊ परियठा बोला। ले जा, वका हौदी में नाई दियो। अरे काहे हौदी में नाई दिया भाई? लड़के के दूध पियाई था, दिन भर भूख लागत था, अपना खा लिया। सुअरियस, जैसा सकल वैसा खाना बनाई। अरे मने इतना सकलिया बेकारो ना है जितना कहत हौ। हम बना के लाई थे जौन कहत हौ। जानी थे खाते तोहार गुस्सा शांत हो जाई। खाहू पता नाई होत है नीक नीक चीज। ए गोरिया चाँद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, तहरे जोड़ केहू नइखे, बेजोड़ बाड़ू हो। ये अबहिन तक कुल का होत है? बैठ के लापति हौ। अरे अम्मा, आओ, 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 तोहरे इंतजरिया करत रहन कि अम्मा आ जाती, उनका हथवा गोड़वा मीज सार दी, तब चले चौरा उरा बिचारे के शुरू करे। अरे मने हथवा गोड़वा तोहरे दबाई सूझी, ऊ तोहरे कहाँ गौता था, जब सामने परब, तब आओ, आओ, आओ अम्मा, आओ। हेर के तो तनिक नाई दबाई देती, तनिक हाथ गोड़ सोहराई दिया करो तो बूढ़े जो तनी भर हमरे देही खून ऊन टघरे लागे। नाई से जाम हो जाई, खुनवा दौड़ा नाई करी, मरे छुट्टी पइबे। अरे अम्मा, रोजा तो आखिर देखो मालिश करी था कि खून दौड़ा करे तोहरे देही। का करी अम्मा, लड़को छोट है, फिर देखत हूँ, ओका लिहे लिहे काम करो, किया किया हरदम करा करा था। हर घड़ी तो लड़को और भाई रहती हूँ। तनिक भर लड़कन का बाढ़े पहुरे के मौका नाई देती कि पीछे में फिर होई जात है। अरे यार अम्मा, ऐसा ना कहा, पथरे अब दूब जाम है। जे ढेर पथरे अब दूब जाम है, हरदम कहा ना, तेकरे जोड़वा हुआ नाई हो, जान लियो। बस रह जात ही। ढेर लड़का लड़का करत करत बस जोड़ा जोड़ा दऊ बाबा देख शुरू कर देला, घरे भरी जात है। अरे अम्मा, तब तो जानो घर भरना ना धई दीजो, घर भर जा लड़कन से। लाओ अच्छा अम्मा, हंसी मजाक अपने जगह ही फसार दी, तारा थवा गड़ा तब अपने हरियन का कमा शुरू करी। हाथ गोड़ सार दियो और जाओ, चार ठो प्याज काट लियो, पिसान सान लियो, हरियर मरचा कतर लियो, तब जीरा खड़ा डार दियो, ओकरे बाद ओका खूब नीक के तनी भर करू तेल मिला के सानी डारो, और सानी के, हाँ, और हाथिया महिया पानी लगा लगाए, और जाओ ननबरिया बनाए डारो, कराही में तेल उल दे लियो, खर हो जाई, तब छान छान निकारो। और वही में से तनिक आमे का अचार ले लियो एक ठो, और लहसुन और हरियर मरचा, धनिया, चटनियो पीस लियो, चटनिया से खाबे। अच्छा, ननबरिया आवत है अम्मा हमरे बनावे। इतना वथुअस ना बताओ, हम जानी था बनावे। हाँ, तो बनावे जानती हो तो बनाए दियो। तनिक मन कहा था खाए का। हाँ, सही से मालिश कर दी अम्मा के। अपने सासू जी का माता कौशल्या बनाइबा, घर ही मा तीरथ हम करबे, बाहर तीरथ करे ना जाइबा। अपने सासुइया कौशल्या, कौशल्या कहा नाम? या पहले तमीज से गाए बजाए, ससुइया का कहा थे रे? अरे उ अम्मा, ऐसे भुलाए गए हम। अपने सासू जी का माता सुमित्रा बनाइबा, घर ही में तीरथ हम करब, बाहर तीरथ करे ना जाइबा। अपने सासुइया का सेवा खूबा करावा, अपने सासुइया का सेवा खूबा करावा। देखो, फिर ससुइया कहिस। अपने सासू जी का सेवा खूबा करावा, घर ही में पुण्य कमाइबा, बाहर तीरथ करे ना जाइबा। अच्छा, रह देता, रह देता गावे का। गानस ढेर तो तक ताना मारी डारे। ससुइया, ससुइया कही का। अरे दादा या, ऐसन दबावती बा चमोट लेती चमड़ा बाय। अरे वो अम्मा का बोला, बुढ़ौती में चमड़ा ढील हो जाता ना, तो हथवा से जैसा रबड़ फिसला था हमरे। हाँ, जान परे तू नाई बुढ़ाबू कि तहार चमड़ी ढील होई कि ना, ऐसा सदा जवानी चमड़ी रही कि तना रही नहीं। अरे नाई अम्मा, काहे हमहू बुढ़ाब, बुढ़ाब काहे नाई? लाओ अम्मा भाई हथवा सार दी। चिंगुरा छूट के देही का। छोड़ू अब, अब बड़े जोर से पेटे मुसरी कूदत ही। झट से पेटे के इंतजाम करू। देह मालिश कई भई अब। बस है अम्मा, टेंशन ना लियो। अब जात है यही लागे ननबरिया, वो छान के तुहे दई दिया, खा लियो, तब गोहूँ चाउर फटका बैठा। हाँ, तनिक पहले पेटे के इंतजाम करो हमरे। हे अम्मा, काहे भाग के जाए लागो? ला तनिक मुड़ो कचकचाए दी करू तेलवा, तनिक ठोक दी अच्छे। अरे नाही, रहाई दियो, तेल वेल मुड़े में ना लगाओ, नहीं शैम्पू कई के धोक पड़ी, लसियाए लागत है। झट से छान ला ननबरियावा खाई। ठीक है अम्मा, ठीक है, ज्यों कहू त्यों उठी थब्बा। बूढ़ा, ननबरिया चाही, अबहीं नहीं खाना खा के उठी, एको घंटा नहीं भाई। आगे लगे जरी जाए पेट हो कि खून, हाँ। हम तो दादा जहिया पतोह हतोह वाली होब, तहिया अपने पतोह का इतना परेशान नाई करब कि एक घंटा भर है खाए का, कह दी, "चल पतोहिया पकौड़ी छान।" सुतारे पची जाल करी, तब कहूँ जा कढ़वाई बाय। जेकर सास समझदार होती, तेका पतोह नाई नीक मिलती, और जेकर पतोह समझदार होती, तेका सास नाई नीक मिलती। चली मरी, बुढ़ौती में भल पचियो जात हमरे बूढ़ा खनवा। ज्यों खाई त्यों पची गनन बरिया चाही। बुढ़न चियो बहुत। रहो यहीं, तो रहू लोग। अब आई त फटका बिचारा। जाई दई बिछान के खाए ले, जांगर लागे लागे। अब कहाँ नी कहाँ हमार भौजैया धंसा थी। या भौजी, अरे दखिनहा भौजी हो। आई गयू, मने सांप सूंघ जात है तोहरे, बोलाई था 10 आकर सुनात नाई है। सही भैया कहा ना तू बहुत मठेठ हयू, जान बूझ के तोहार मठेठ का आदत है। हमार कपड़वा धोए सफाई प्रेस करे रहू के नाई? करे हई भैया, करे हई, करे हई। अच्छा रुको लाई था। हाँ जाओ फटाक से लाओ, हमार दोस्त इंतजार करता, पहन के जाए खामा कहूँ। 10 आकर चिल्लवाए लेनी तब सुने नी। अले, लिया भैया, प्रेस करे रहन, बढ़िया धोए छाँटे फींचे रहन। लिया। अरे बाप रे बाप, ई कतको झिन झिन दाग परा है। कहो भौजी, अरे मने तोहरे देखात ना रहे, कतको दाग झिन झिन परि गे कपड़ा भरे में? अरे वो देवरू, कहूँ से ऊपर से ऐसा या तो चिरई उरई मूते ऊते हुआ, और ना केन मकरी मूत दिहे हुआ, छिट्टा छिट्टा परि गवा। देवरू, हम सुथरे बढ़िया फींचे धोए प्रेस करे रहन, तब तक कुछ नाई भय रहा। हाँ, ऐसन फुहर भौजाई ना मिला। एका तो तू सुद्धे घामे नीक के झुरौलो ना हो, गन्हात हो साहिन साहिन। अरे देवरू, ऐसा बात ना है, जा, जा हो, जात के जौन पैंट निचवा चड्ढिया ना पहने हो, ओका तीन तीन चार चार दाई हम उल्टा करी थे कि नाई तो अब वदी पकड़ ली हो जाए चुतरवा म दाद। हाँ, यही नाते चार अक्षर पढ़ लिख लेक चाही, बोले के तमीज ना है हमरे भौजाई के। हम एका भौजी पहिरे बनाई चाहे जौन होइ जाए, ई छिट्टा बूंदी कुल अब्बा हमरे दोस्तवे कुल हमार मजाक उड़ाइहैं। अच्छा, दूसर का सेटा हमार सफाई हो कि नाई? ए, हाँ भैया, हाँ, हाँ, सफाई है, सफाई है, हाय रे दादा, भले चलो जान छूटा। फींचे धोए है बाबू, हो प्रेस करे हो का, कलिए कह दिया रहा ना, हमरे होशिया सुतर गया रहा। एका तो बलू का आज किया ना। लाइत है, लाइत है देवरू। हाँ, झट से तो लइका आऊ है। का बताई, इतनी महँगी शर्ट हमार रही, वह वाली हाल है। बंदर क्या जाने अदरक का स्वाद। इतना महँगा हम मजबूर है, देबे ना करी फींचे धोक, लेकिन का करी, अभी हम बियाह नाई किहन, नाई तो लाइत पढ़ी लिखी मेहरारू जानत कैसे धो फींचे खाए। देख ले देवरू, कितना बढ़िया तहिया है, यूट्यूब पे मा देखे देखे ई वीडियो, और तहियावे सीखे ना भूसट। देखो ई भूसटिया नी धोए फींचे है, डर लागत है देवरू। हाँ, ई तनिक चलिए बुल है। अच्छा हे भौजी, और जाए के कुछ खाना पानी के इंतजाम कर दो ना, बहुत जोर भूख लाग है कि है कुछ, अगर कुछ हो तो परोस लाओ, खाई ली। दुई रोटी उहे बचा रहा, तो ओका लेगन गई ना तो डार दिहन, ओकरे साथे ना दाल बचा रहा ना तरकारी। तो हम ही कहन देवरू सुखे रोटी के खाई, तो लाओ गइये खाई ले, भैंसिये खाई ले, कि नहीं? तो जाओ भौजी, ऐसन करो ना, सादा सादा पराठा बनाई दियो और चाय। तब उ कैसे चाहिए खाबो? अरे वही भरुआ मिर्चा के बुकनी लगाए ले, बनाए तो नून लहसुन मरचा पीस दियो, इसे लगाए के चाय से खाए ले, या फिर वही में नमकीन भुरभुराई के रोल करके खाए ले, खाए कौन? हमें अच्छा लागत है, कुल आइडिया से हम खाए ले जाइत है। तुम्हें बनाओ से मतलब है, जाओ बनाओ। दादा भाग लेना है और कटकटाई। अच्छा ठीक है देवरू, बस 10 मिनट और इंतजारी करो, बलाइत बना। हाँ तो तनी जल्दी करो। हाँ, हाँ। चंदा है तैं हमार तारा है तैं, तैं हमार जग के सहारा है तैं, जियत हई बस तोरे लिए, यह टूट्या दिल के सहारा है तैं, चंदा है तैं हमार तारा है तैं। अब तो यह सोचित है कि हमें लागत है कसर निकाले के पड़ी अपने घर भरे के मनइन का। अब हमें जौन आइडिया हमरे दिमाग में सूझा वैसे करे के पड़ी। सो जा लाला, सो जा, सो जा लाला, सो जा। सोई जात तो ठिकाई जात मामला। अरे का हो पतोहा, सब माई पूत सूता रहबो कि उठबो करबू तू? का होई गया तुम्हें? आज देखी थे खट्टा चढ़ परी है, ना उठती है। बताओ तो ना आई, कुछ ना बताओ ही आयु। अरे अम्मा, वो का बोला, बड़े जोर जोर से ही पेटवा मड़ुआरे लाग अम्मा। वो काहे हो? ए अम्मा, पेटवा ओटवा पिराए तो वो काहे? जैसे मूड़ पिराए लागत है, कहू कैसा हमार पेट पिरात है। अरे अम्मा, अब तक उठ के कुल कइ लिहे होइत। अरे चल के कइ लिया, तनिक हींग ऊंग फाँक लिया, अब बस सही होइ जाई। और काम धाम करबू जब अब्बे, तब तनिक टगरी देहिया, तो तबियतिया कुछ ठिकाई, परी रहबू तो और लग जाबू। नहीं अम्मा, आज अम्मा माफी दो, हमार तनिको हिम्मत ना हुआ था, देखो नींद रही था तो दौड़ दौड़ करी था। अरे चल उठ, ई करबे धरबे तब तो बात नाहीं मानत है, सास कहत ही खड़ी होई के। अरे हमार अम्मा, अम्मा माफी दे दियो, हम कहो तो गोड़वा धइली, अम्मा हमार तनिको हिम्मतिया ना हुआ था, आज कोनो हिसाबन घुसकाओ सब है। जाओ कह दो देवरू अनु लपटिया कइ लिया। एकर मतलब तू उठबो ना आज। अरे तो अम्मा कोनो जान के नखरा नाहीं बनाए है, अम्मा ऐसा मरे दो अम्मा, हम दवाइयो ना एको टिकिया मांगे, वैसे परी रहा। तब तो आज खाबो नाहीं करबू? नाहीं अम्मा, खानो नाहीं सरकी। ठीक है तो परी रहो। हे अम्मा, हई लइको लिहे जाते तो तनिक अखिया लगा ली, बहुत जोर जोर पेटवा मड़वरत है, रह रह जाग जात है। अरे मने हम बौरानी बाटी हो, चलियो हर का कमो धाम करियो, लड़को संभारी, हैं? अरे हमार अम्मा लिहे जाई, आखिर देखो रोज लिहे लिहे लड़का करत रहन, केहू केहू नाहीं कहत रहन, केहू लड़का पकड़ लियो। हमरे मान का भाई ना है, बुढ़ौती में लड़का वड़का पकड़े का हाथ बंग हो जाता है। अरे हमार अम्मा लिहे जाओ, अच्छा जाओ वहीं, चाहे देवरू दे दियो, चाहे वन्हा दे दियो, तनिक पकड़ ली है अम्मा। अम्मा तनी अखिया लगा ली, दादा रे, बहुत पिरात है पेटवा। और ये चल, कचवा हम ता। हाँ, अम्मा लिहे जाओ। अब मजा आई असली। Mummy, mummy, mummy. अरे चुप, चुप, चुप। तोर महतरिया ना आई भाई, पकड़ के कनवा गरमा दिया। नहीं से चुपचाप बैठा रहो कोरम, कचवाए हो। अरे अम्मा, दखिनहा ना देखात ही रे, अभी खाना पानी ना बनी। अरे हमार ड्यूटी पे जाए टाइम होई गए। अरे, अब तक लंच वंच हमार पैक कइके दई देल करत रही, कहाँ ही? अरे एक ठो रोटी पराठा कुछ नाश्ता कइ ली, तो ओकरे बाद लंच लइके भागित। बाबू, लंच फंच कुछ नाई बनि पाए बा, यह तहार लइका लइका बैठी बाटी, क्या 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 कइ के कचवाए बा। अब ओकर है आज तबियत खराब, कहत ही हम ना उठ पाएब, हमार पेट पिरात है। जाओ कहूँ दर दवाई आन देओ, खाई लें, तब अब जब तनिक बार आराम होई तो उठ के करिहाँ। अरे अम्मा, ऐसा कैसे रिया? ये सब पेट पिराई परी रही है? अरे तो रोजा तो नाई परी रहत रही, आज कहूँ साल डेढ़ साल पर तो एक दाई परी ही, तो तोहरे बहुत खलत है। 12 मास तो करैली, कबो बेरा में नखरा कइ के, कबो सूतिस बैठिस जौन कहत हो। ओकर चाहे आलन कटा रहा है, उ नखरा सखरा नाई करत, करा करत ही, लेकिन अब आज ओकर पेटवा पिरात होई तब तो कही सके पिरात है। जाओ अपन पिसान उसान सान लियो, कच्चा पक्का जौन पकाए पाओ, रोटी लइ लियो, और वही में अचार खटाई है, जाए वहीं अपन खाई लियो ऑफिस में। ओहो, तै अम्मा समझ नाई पावत है। अच्छा चल तहीं बनाइ देतो। अब्बे तोहरे मुँह का जाए मोछ है तभी अब लाज शरम तोहरे कुछ है कि ना है? बूढ़े जो महतारी तू कहत है चल तै बनाई दे। बदतमीज हूँ नहीं का, इतना बदतमीज होइगा हो तू, तुम्हें पैदा करे रहने ही दिन रात करती, मने तोरे देखात ना है, मूड़े क बार हमरे देख जतना है कुल पाक गा है, यही से हमरे उमिर का अंदाजा तै लगाइ ले। मने हमार ऐसन उमिर समय अब आए गा कि कहूँ खटिया मचिया सूते बैठे अपन कुपुत मिटाई कैसो परी रही कि जी जागी हम, तो हमें जिए जागे ना देबे हो। देखो कहत बा चलो तहीं बना दे, मने अब हमरे कवन जांगर रह गई है। कुल चीज जवानी पहिया शौक से हुआ था, बुढ़ापा महिया चली हम नाश्ता तैयार करी, इतना हमरे शौक चल रहा है, कौने खुशी मन आ गया हम चली नाश्ता तैयार करिए। अरे अम्मा, तो आखिर उनका जब, अब हम काव बताई, आज उनका पेट पिराए का, हाँ? तो मने का पेट पिरात है तो दिन ठेकान धई के पिरात है का कि बिहान पिरावे, आज पिरावे? तुम्हें पहले से मालूम रहा था का कहिया पिराए के चाही? हम बाऊ कच्छा ना जानी, जाओ जौन तोहरे पुरवे तौन करो धरो। वही अपन लड़का वड़का टिटिहरी लई जाओ, टिया, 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 टिया कान के लगे करे है। जान पर हमरे हार्ट पकड़ लिया, इतना ही चिल्लात है। जब तब पाए के भोंपू निकारत है मुँह से। अरे अम्मा, मने हम कौनो मेहरारू होई रे, हाँ, कि लड़का लिहन है कुछ कह पाई, कौनो हिसाब से जाए थक तू रोटी वोटी पाथ के भागी। रह दियो, तू ड्यूटी उटी ना जाओ, दो चार बार नहीं जाओ जब ओकर तबियत खराब है। अरे माई, तो का घर में खाए जाई रही है? नहीं भाई, कैसो? माई कौन? माई तो गरीबियो काटे जाना थी। तोहरे लोग का कैसे पाले रहन हम ही जानी थे। तोहरे लोग के आगे अपन हम शौक नाई पूरा करे रहन। हमरे कार से चले का औकात रहा, हमार मरद हमें कति कार ना खरीद दिया, बकिल जिंदगी भर साइकिल ढोए हम, तोहरे लोग कति। अरे अब रहे दे रे अम्मा, पुरान बात ना हो साक, हमें दाल हूँ। हाँ, जात है ई। जाओ ना, हेका लइके जाओ, और जाओ सारा सारा बाहर लोगन हाथ है कुल। मम्मी। आ चुप सारे, तै और दिमाग खराब करे। अब यूं हमसे उम्मीद राखत है ना, जानी कौन हमरे जांगर है, जौन हम घर संभाल पाई। अरे दादा, दाल भात पकाई के धई दिहन कैसो आज। न जानी कौन इतना कौन ऐसन हमरे खुशी है कि हम एका कुल कह पाई। अभी कुल हमरे कुपुथ लागत है। सारा खुशी हमार दऊ बाबा छीन लेन, अब हमरे वाला जांगर लागत है दादा। जाए है दाल भात परोस के खाए ले दोनों भाई। खूब मजा आवत है। ई जंगला का राही देखी था पूरा शूटिंग। उ माई पूत मा कचरा धुम मचा है। जानो वैसा हम बेराम है तब भी नहीं है। क्या मजा आ रहा है दोस्तों। अरे दादा हो, बूढ़ा जंगलवा के लगा एकदम आई रही। लाओ दादा, ऐसा वल्ली बैठी रही, लेटे हम गुनहा नाई तो पकड़ उठा। Mummy, mummy. चुप रे सारे, मैं जन तो पकड़े पकड़े लिए लिए हम बाहर बाहर। न जानी कैसे मेहररुए बेचारी लड़का लेकर बाहर पावेली, कहियाओ पिरा लाग हमार। ये हमरे दखिनहिया कैसे लड़का लिहे लिहे गइयो भैंस संभारे, खानो पानी बनावे, घरो दुआर देखे, चिक्कन मुक्कन रखे रहे, और ऊपर से हम अपने मेहररुआ के ऊपर तानो तूरत रहन। चुप, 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 सारे चुप। अब उठा पटक दे भाई जमीनिया। देखा थे रे अम्मा, ई सार काव खाक पैदा भय रहा रे, एकरे तो सुतारे रोहू ढंग ना आई है। अरे मने चाहत हो का कि सुतारे रोज दिखाई दे? सुतारे रोज दिखाई से 3 घंटा चुप्पनाई मारा है, कान में रोई ठूसे रहन हम। अम्मा, हे अम्मा, बड़े जोर भूख लाग रे। अरे तो जा वहीं दाल भात रीन दिया आई, उसिन के धई दिहन, वैसे जाओ खाओ, हम दाल वाल छौंक नाई पाई। नून हरदी डाल के उसिन दिहन और भात उसिन के धई दिहन। अरे वाह अम्मा, तो गठाई दिए रे, दलिए भात मिल जा बहुत है। हे अम्मा, सुन, चल परस, चल, चल, चल परोस दे रे अम्मा, परोस दे। हाँ, मना जा परसों से किनारे, जब बन गए तो जाओ खाइयो, बना के धई दिहन, वह बड़ी बात है। और आज भर बनाए हम, बिहान से हमारी हिम्मत नहीं हुई। चली हम परोस के खवाइबो करी। अरे हे अम्मा, रुक जा, देखी हम कब्बो परोस के अपने हाथे नाई खाए रे। हे, हे, हे अम्मा, सुन, सुन, ई, हे, हे, हे अम्मा। अरे बाप, अम्मा बहुत का बताई। ओ हे भैंसिया, तनी अब तै आपन खैरियत अगर समझे, तो अब गोबर हग्गे ना, यका हम पहिले बताई देत हई। छिन पर छिन, छिन पर छिन तहार यह काम है नहीं, हम 2 दिन तुहा खवैबे नहीं करब, गबड़ाओ ना है चाल पर। अपना तो सारे खइहे नहीं पाइत है। इतना गोबर बटुअरी डारे ना बोका चली भरी हंडम। वैसे कान कहाँ कठरा धरा है, हेरे नाई पान भगवान में लेके चला आई। चली मरी, गोबरो भरी, न जनी कैसे दखिनहिया हमरे गोबरो ओबरो भरत रही, लड़का लिहे लिहे समझ मा नाई आवत है बाबू। हे अम्मा करे, भौजी कहाँ ही रे, नाई देखाई परत ही। मारे भूख के लाग है हमरे, गए है भीतर देखी था किचन में तो खाली दाल भात धरा है, मने वन्ने तरकारी उरकारी नाई बना दिया करा, ओकरे साथे रोटी वोटी। अरे कहाँ मरत रहे, घूमत रहे बाबा, आयो है। दाल भात हम बनाए हैं, जाने हो, एकर पेट पिरात है, तबीयत खराब है। अभी न जानी देखो कई दिन पेट पिरात है। अरे तो पेट पिरात है तो खाना नाई मिली? खाना नाई बनाई हम घर के मर्दन कत्ती? अरे जाओ डांगड़र वांगड़र बुला ला, सुई बुई कोंचा, ठिकाना हाली। चल अम्मा, चल है ना, चली तनी भरे ठू टमाटर वमाटर काट के सलाद बनाए दे, दलिया भतवा कैसो खा लिया अम्मा, बड़े जोर भूख लाग रे। हम कुछ ना किनारे जाब, बड़कनुआ से यह कह दिया ना, जाओ बन गया है, आपन परोस का खा लो, हम परसे वरसे किनारे भाई ना जाब, बना दिहन कैसो है, बहुत बड़ी बात है। अरे हमार अम्मा, मान जा, मान जा, मान जा रे माई। चल अम्मा, चल, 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 त परस देती है, हम परोस के कबो खाए है कि खाए पाइब रे? खाए हो चाहे ना खाए हो, अब तो खाए परी, जाओ परोस के खाओ। हमरे भाई मान करा है, अम्मा कचवाओ ना, डोली जाओ से। का बताई हम, हमार तो अब परोस के कबो खाए ना है। अच्छा चली जौना हाथ तौना से कुछ तो खाई, बड़े जोर भूख लाग है। बताओ, भौजी बेराम होइके बैठी, उन्हें बेरामी माई धइली, उन्हें इतना बढ़िया बनावत रही, खात रहन। हाँ दहिजरू, खात रहो कि पिंड पारत रहो, ऐसन बनाए हुए, ऐसन नीक नीक बनत रहा, मिलत रहा, तब मरत रहो। अरे दादा, तनिको जांगर नाय लागत है। अरे, अइया बेराम हियो। हमहू गुड़िया सोचन आओ, चलो चली आज तनी भर अइया के यहाँ घूमी आवा जा, दखिनहा भौजी से मिली आवा जा, बहुत दिन होइ गए नाय मिला गए। हाँ, तीन चार दिन भर दखिनहा भाभी देखात नाय रही, तो हमरे लोग मिलन मारा चली आन कि का भाई आखिर अइयो ना देखात रही। अरे उ का बोला बहिनी लोग ना, दखिनहा का पेट बहुत पिरात रहा, तो अम्मो नाय कहूँ उन्हीं नाते निकरी पाई, वो लड़का वड़का सब मिलकर देखा जात रहा ना। अच्छा। हाँ, अब का होई, अब तो गजब लोभ भाई, अम्मो बेराम होई गया, जो तनी भर कच्चा पक्का एक दिन बनावे दिए रहल। अरे भैया, घबराओ ना देवरू, हम ठीक है। अरे अम्मा, तू टेंशन से बेराम होई गए, तू टेंशन ना लिया। ओ हम अम्मा, अम्मा माफी दियो, क्षमा दियो, हम नखड़ा बनाए रहन, हमार पेट वेट कच्छू ना पिरात उरात रहा। हम खाली अम्मा ना सबक सिखावे खातिर बेरमवा होई गए रहन कि एकरो सबक करन त जान जाइए कि मने हाँ कैसे हम कुल संभारत रहन। हाय रे बाप, चलो अच्छा, कम से कम नखड़ा बनाए रहो यार, हम तो बहुत तोहमा होई गए रहन कि अब का बताई, ऐसा बनाओ खाए परी का। भौजी, क्षमा अम्मा से ना मांगो, हमहू तोहसे क्षमा मांगी था। कपड़ा प्रेस करत रहो तब पिन पारत रहन, बढ़िया बढ़िया जौन जौन ऑर्डर दे दी, अच्छा अच्छा पराठा सराठा एवं पूरी पकवान कुल बना के धई देत रहो भौजी, हमहू माफी दे दी। बड़े गा है भौजी, करब धरब। ई कुल कवन लीला हुआ था, हम तो दादा सुन के ऊ है। अरे ओ बहिनी, हम ही पेट पिराक नखड़ा कैले रहन ना कि एक रोज जब हमरे घर वाले जब सब कमा करिए तो जान जाए कैसे का हुआ था। अरे हमार पतोहिया त नखड़ा बनाए रहे। चल अच्छा, कौनो बात ना है पतोहिया। अरे दादा रे, यहाँ बहुत पिरात है। पतोहिया त रोजा हथवा गोड़ा दबावत है हमार, हमारा दतिया परि गया है। अब त तीन चार दिन दबाए ना आई ना, पकड़ ऐंठा था कुल। अरे हमार अम्मा टेंशन ना ले, हम चार दिन का संती दुइये दिन में दबाए के उहो कटवा पूरा कर दिया। जौन दुइ चार दिन दबान नाई। और रही बात अम्मा, अब जान गए सब है कि हाँ, कैसे हुआ था, कैसे मेहरारू लोग निबाहत ही, कैसे करत ही, जब एक रोज करत त जाना। अरे हमार दखिनहिया, लड़िका लिहे लिहे बहारब, लड़िका लिहे लिहे काम करब, लड़िका लिहे लिहे गोबर भरेन, लड़िका लिहे लिहे मने चारा, अरे माँ दखिनहिया कैसे करत रहे रे। हम तो जो एक गिलास हमार मेहरारू पनिया देवे आवे तो बहाई दी, कही मुरझात है फिन से लाओ। और हमार भौजी इतना मोट मोट हमार जींस पैंट वैंट तू सफावत रही, प्रेस करत रही, वो हम पिन पारी। चलो अच्छा जाए दो, कौनो बात ना है, हमार परिवार हो सब। सुतार पतोह घर में आ गया तो पतोहिए कुल संभारत ही। अरे दादा, हमार पतोहिया नीक होइगा। अरे अम्मा, हम का बेराम रहन? बेराम आराम ना रहन अम्मा, जानते हो। हम अम्मा ऐसे जान बूझ के नखड़वा बना लिया रहन कि लाओ एक दिन देखें तो कई का सब है। बहुत बढ़िया दखिनहा भाभी, तुमसे आइडिया मिला, बहुत सही। अच्छा लिया अम्मा, लड़का लेकिन रहाई दे, लड़का लड़का तो पकड़ के तोहर लोग का जाएगा हो, हम लिहे लिहे कई लिया। जाई वहीं छपरवा पहिया कोहड़ा फूल फुलान बा, तोरी लाई पकौड़ी तर दी, घर भर खाओ पहले पेट भर के। ओ हे बहिनी गुड़िया बबीता, हमसे भेटाए मारा है, तोहरे लोग खा लियो पकौड़ी तब घुस के आओ। लाओ ना दखिनहा भौजी, लाओ लालक हम लिए रही। और चलो हम तूर दी कोहड़ो फुलवा। अरे रहाई दो, हम तूर लिया। या पतोहिया, ला हमरे ही लगाई से कह दे लालक, नहीं तनी बगावा बजावा करब, कहारा करब, चुपाई मारे रही। देखियो सभा, मजा आए कि नहीं आए? वीडियो शेयर कई दियो आज रिश्तेदारी लोग मा, सबका आँख खुल जाए। अब पूरा वीडियो देखा करो, जानत हो कि इनके चैनल का वीडियो लास्ट मा बहुत अच्छा हुआ था। और जाई हम कोहड़ा फूल पकौड़ी बनावे, आओ खा ले सब।